फैशनबाजी में बिता दिहली उमरिया। पियवा फैशनबाजी में बिता दिहली उमरिया। बीए एमए पास कइके पाए ना नौकरिया, बीए एमए पास कइके पाए ना नौकरिया। पियवा स्टेशन पे ढोवत है गठरिया, पियवा स्टेशन पे ढोवत है गठरिया। पियवा स्टेशन पे ढोवत है गठरिया। अरे भवानी परे जाए बहिनी, रोज घरे रहत रहे तो घामे नाहीं निसरत रहा। अब आज आई धान काटे तो जवन जोर घाम निकरा बा कि सही नाहीं जात बा। सही कहत है दखिनाही, भगवानो मारे हैं एकदम अति मचाई दिहे हैं। एक तो भूखी पियासी है, निराजली बरत करवा चौथ के, ऊपर से बुढ़ंचल हंसिया थमाई दी भिन नहीं है कि जा धान काटे। बतावा बहिनी, ऐसे केहू के सास करत ही कि पतोह भूखी रहे करवा चौथ तो चले वनसे धान कटावे? लेकिन बहिनी, हमार बुढ़िया हमरे सबसे धान कटवाई लेती बा। 4 बजत रहा बहिनी, बूढ़ा गई और उल्ट दी खटिया, उठाई दी हमरे सबका, हंसिया थमाई दी हाथे मा, कहीं हंसिया पकड़ा जाए के धान काटा। राम जाने बहिनी कहत है, इतना जोर पित्त कोप चढ़ा है हमरे कि ये मना कहत रहे, ई हंसिया लाए बुढ़िया के गटइये रेती देई। लेकिन का करी बहिनी, एक तो आज भूखी पियासी है, पूजा पाठ करे के बा करवा चौथी के, और बूढ़ो के धोती वोती चढ़ाए के दिए के बा। वही के मारे हम बहुत सोचन विचारन बहिनी, कहन छोड़ा हटावा, करवा चौथ रहा बहिनी, तब्बे बच गई ना, आज बूढ़ा गए रही काम से। ललका जीजी, हम तो कहती चला काट पाटा और काटा जाए, चला जाए घरे। काट पाटा का बहिनी, हम तो यही आगे जात है। इतना जोर घाम लाग बा, पियास लाग जाए तो का करब बहिनी? आज जीजी पूरा काट हो, चला इतना काट उठा, बहुत काट लीनी के। ये बहिनी, आज हमार भैया आवइया है करवा चौथ का सामान लेके। हमार माई सबेरे में फोन करे रही। अरे दखिनाही भरे याद दिलाए, हमारा भैया आज आवइया है समनवा लेके। हमार माई कह रही बहिनी कि 10-15 रोज के पहले में सड़िया पहुँचाई देवे। मोला बहिनी हमार भैया सूरत हेला चला गए रहे, हमरे ताई साड़ी खरीदे। तब जब भैया आए तो बहिनी पहुँचावत ही, का करबे करें। ये ललका जीजी, हमार माई के चूरा उरा कुल कुटाई ले हैं, आटो पिसाई ले हैं, और नवा चौरो कहत रही बहिनी बांध देबे एक बोरिया। अरवा, और पूजा पाठ के सामान, साड़ी, मिठाई, मेकअप के सामान, चूड़ी, कंगन, आई, गट्टा, कुल हमार माई कहत रही कि बहिनी हो, कुल हम भेजवाई देत हई। अब बहिनी, हमहू तो अपने माई से कह दे रहन कि माई हो, हमार ब्लाउज सियाई के, फालवा लगाई के, तब पहुँचवाऊ। हाँ, ना तो कब बहिनी सिए के टाइम ये बाटे, आज भूखी पियासी है तो। हमार भौजी बहिनी कुल सी पुल लिया थी, और उनके नाप हमरे सही पावत है एकदम। हमरे भौजी के नाप यक्के हुए, तो बहिनी सी पुल के आज दे रही हैं। आई का दइन दिया हुई हैं। अरे ललका जीजी, हम तो बहुत बढ़िया डिजाइन वाला ब्लाउज सियाए है अपनी माई से। हमरे बगलिया एक जनी दीदी लागत थी, वनहु बहुत बढ़िया बहिनी रकिम रकिम का डिजाइन सिया थी। हम कहन माई खूब बढ़िया डिजाइन वाला सिलाए हमरी ताई। अरे ललकी दखिनाही, जब तोहने के भैया आई है तो बूढ़ा तो घरा हइये है, अब बताइए ना आई के। बूढ़ा के आशा में सब थोड़ा बैठी रहा, जीजी मैं सब जाते ही घरे। चल रे दखिनाही, चलबे कि हम जाई? नहीं ललका जीजी, हमहू चलबे। अब तू चली जाबू तो हम बैठ के धान काटब। अरे बड़की जीजी चली घरे, बिहान आवा जाए तो फिर काटा जाए। अरे ललका जीजी, का बड़की जीजी बुलावत हो? कौन उनके नैहर से आवत बा सामान लेके? उनका कह दे यही काटे, अपने सब चली। जीजी तू काटबू, हमरे सब जाई। अब बहिनी, सबसे ज्यादा हम ही खाबे करी तो काटम हइये। बात तो हइये मोटका, ई तो सहिए बात ही हुए। बुलाब कही के तो मरचा लागी जाए। चला तू तो चला जीजी, नाहीं तू अपन हिस्सा काटा, और हमरे सब अपन हिस्सा भियान काटब। चला ललका जीजी, घाम हमसे सही नाहीं जात बा। चला ललका जीजी, अपने सब भागी चली, और मोटका काटे दे। हाँ, और करे दखिनाही, और मोटका चार चार थरिया बैठ के खात ही तो कटिया हइये। दखिनाही अपने सबके भैया आवत है, तब सब अपने सबके जाब जरूरी है बा। और इनका कौन भैया आवत है कि इनका जाब जरूरी बा? ए ललका जीजी, बड़की जीजी मुड़िया के काटत ही, चल अपने सब कल्ले से निकल चली। चल, चल दखिनाही। अरे मोरी मैया हो, ओ देखा ललकी दखिनाही तो चुप्पे में निकल ली। बतावा बहिनी, ये सब निकल ली, हम अकेले धनवा काटी। और के दूसरे के भैया आवत है बहिनी, हाँ तो ये सब जाब जरूरी है बहन के सबके। हमरे के उते नाइन बहिनी तो हम काव जाई। तो तेन हम अब के महू करवा चौथ भूखब। बोल हमरे नैहर से बहिनी के कुछ लेके आवारे नाइन, काव हम भूखी काव पियासी। आना मती करे हैं, जैसे ललकी दखिनाही गई, तैसे और जोर बहिनी घाम कई दिए। का भगवान, आज हम कहीं भूज देवैया है का कि भसमे कई दिए बा आज। भवानी परे जाए बहिनी, ऐसा जोर घाम हुआ तो बाटे कि का बताई। अबही बहिनी 9 बजा बाटे। बहिनी अकेले मन थोड़ा लागे धान पिसान काटे में, हमहू जात हई भागी जाब घरे। अरे हमरे नैहरा से बहिनी केउ ना आवे वाला बा, जात हई घरा का का ललकी दखिनाही नैहरवा से आए बा, वो का तो देखे के मिली जाए। बहिनी, करवा चौथिया मा ना हमरे पतोहियन के नैहरवा से बड़े सामान आवत है। हम तो कही तो बहिनी, सलिया भरे में चार दाँव करवा चौथ परे के चाही। और बहुत पुरहर सामान आवत है बहिनी, चिउरा, लाई, गट्टा, मिठाई, धोती, कपड़ा, पूजा पाठ के सामान। अरे जाहव सामान, जाहव सामान आवत है बहिनी। काजू कतरी, राजभोग, और बहिनी मिल्क केक, जवन जवन मिठाई बहिनी कि देखत राल चुई जात है। सबसे फायदा के बात ई बा बहिनी कि पतोहिया जवन हमार हमेशा पैसवा मांगत ही हमसे, ओसे कुल से बहिनी हम फुर्सत पाई जाइत है। हाँ बहिनी, करवा चौथिया भई, तीजिया भई आवत है ना, तो पतोहियन के नैहरवा से बहिनी जितना मेकअप का सामान हुआ था बहिनी, ओनने के माई कुल पठवाई दिया थी कुल, तो बहिनी हमार पैसा बची जात, हमका देइन के नाई परत। बहिनी ऐसे सलिया भर में चार त्योहारी आइ जाए ना, तो जान ला कि हमार 1 रुपया खर्चा ही ना हुए पतोहन के पीछे, पैसा बचिन जाए हमार। पतोहिया खुश बहिनी, हमहू खुश। बहिनी जब हमार पतोहिया भूखी रहा थी ना, तो बहिनी तीन ठो पतोह आई, तो तीन साड़ी वनने चढ़ावा थी, और तीनों सड़िया बहिनी हमहिन का मिला था। और बहिनी जब सलिया भरे में चार दाँव करवा चौथ मनाई जाए, तो सोचा बहिनी हमें 12 साड़ी मिली जाए। का बताई बहिनी, बहुत गड़बड़ी होई गए। हाँ, ई जौन पंचंगवा बनावत बहिनी, कैलेंडरवा, उन्होंने कुल गड़बड़ी कर दी है। एक दाँव करवा चौथ लिखे हैं, और सलिया भरे बहिनी उनका चार दाँव करवा चौथिया लिखे का रहा। अब हमका लागत बहिनी कि कैलेंडरवा हमहिन का छापे का परे। हम बहिनी जब छापे लागब, तो सलिया भरे बहिनी चार करवा चौथ धरब। अला बहिनी, सास पतोह जोने सबके भला हुए। तो जानते हैं बहिनी कि करवा चौथिया नचकात बा, पतोहिया हमहिन से बहिनी रुपया मांग मांग खर्चा कराई हैं। मोला बहिनी कुल सामान आई गए, अब जीव होई गए निधरक। आज बहिनी तीनों पतोह हई भूखी, और खा पानी कुछ बनवे के नाई रहा। हम हई बहिनी कुछ नाश्ता पानी कर जाई, त हमार बीत बिताई जात है। त पतोहन का भेज दे हई बहिनी धान काटे का। हम कहेन घरे बैठे का करबे करबू, जात हम तो धनवे काटी आवा। संझा के जूनी आई है बहिनी, त वही लागे बढ़िया बढ़िया पूड़ी, कचौड़ी, गोझिया, गुलगुला, फरा, और का कहते बहिनी, खीर, आलू गोभी का सब्जी। हाँ बहिनी, मेर मेर के बनाई है, त वही लागे खाई जाए बढ़िया पेट भरी के। गोभी अभी खरीद के लाई दे हई बहिनी, गोभी, आलू, मरचा, अदरक, लहसुन, प्याज कुल खरीद के पहिले लाई दे हई, दलियो उलियो भेवाई दे हई। और बहिनी चउर के पिसान उसान उन्हने के नैहरवा से आई के बा। छोटकिन पतोहिया के नैहरवा से बहिनी बहुत बढ़िया बढ़िया साड़ी आए बा। का जानी हमरी ताई दिहे हई उन्हने के माई। अगर हमें दिहे होइया बहिनी, तो हम तो ये साड़ी पहिरी तो ना इतना चमक दमक बहिनी। हाँ, भारी भरकम। और बहिनी ओका चुप्पे में उठाए के लिए बधाए। और बहिनी बिटिया नहीं आई है तो उन्हीं के दिए बधाए। और ना बहिनी पतोहिया दिए खिलाई है तो छंछा काल हो जाई है कि हमरे नैहर से आवत है कि ताई ये उठाए उठाए कुल बिटियन का थमावत ही। का करी बहिनी, अब बिटिया ना तो हमारे हुए। जो यहाँ वाली से पाए रहे रही थे, धरे रही थे सिर जे बटोरे। आवत ही तो बहिनी दे दिया ही थे। अरे दुल्हनिया, तोहने का धान काटे पठाए रहन, तोहने भागी आए। अब बूढ़ा 4 बजे से पठाए रहो, 10 बजे ला काटे ना, और कितना काटी? वही घमन कटाई के मार रही है का हमरे सबका? अच्छा, अच्छा, ठीक बा, कौनो बात है ना, चला भूखी पियासी हो सब जनी, नहा धो जा, पूजा पाठ के तैयारी करत जा। कहो अम्मा, भैया हमारा आए रहे कि नहीं? हाँ रे पतोहिया, तोहने भैया आए रहे हैं, वह देखो तना सामान लाए के धरे हैं। अरे अम्मा, ये तना सामान हमार भैया लेके आए हैं। अरे दखिनाई, ई जौन पितरी का करौना बाटे, मटिया करौना बा लाल लाल, और चूड़ी, और साड़ी, दे मेकअप के सामान, पूजा पाठ के सामान, यहर के जौन बाटे उतहार हुए, और जौन हरियन का बा, उ ललकी का हुए। बहिनी, पुरहर सामान हमार माई भेजे बा। चली बहिनी, करवा चौथ पूजा के तैयारी करी, सर सामान कुल आइन देबा नैहरे से। बड़की पतोहिया किहाँ से कुछ ना आवा, उ भूखी उखी ना आए बा का? हाँ अम्मा, तुहूँ गजब बात काहे कहत हू? जब उनके नैहर से कब्बो कुछ अउबे नाहीं करत, तब का भूखी रहिहैं? ये सोचा है अम्मा, जब उनके नैहर से ना घुघरी आवे, ना खिचड़ी आवे, ना तीज त्योहार आवे, तो भला करवा चौथ के सामान लेके आए? वो तो और ही बतावे अम्मा, ना उनका कहियो भाई आवे, ना बाप आवे, ना भतीजे आवे, क्या उनके नैहर से कहियो आवत झाँके? आई देखी तंची हाल चाल ले ली बिटिया के, ना बहिनिया के, कैसे हैं कैसे ना। कहिया सुनबू हमार अरजिया हो, चौथी मैया दई दा तू धनवा। दूर होए कहिया विपतिया हो, चौथी मैया दई दा तू धनवा। अरे अम्मा, तू कहा तू कि तोहरे सब गाँव देश मा ना जावा करा। हाँ, तो और का? दुल्हन बहिन, बलहिन हा, कौनो जरूरी बा घरे घरे जाए, घर दुआरिया दा? 10 जनी मेरी है, 10 मेर के बात कहीं करी है, वही सब जनी बिगड़ जाबू। ए अम्मा, तू ही चली जा, तू फूल का माला ले आओ तू चार ठो, और जौन बरवा में लगाई जाता गजरवा, हे अम्मा गजरवा लेते आओ तू। बड़ा दिन से मन रहा कि करवा चौथी गजरा लगाओ। अच्छा, गजरा लगाउबू? और का अम्मा, बढ़िया बेला चमेली के गजरा लगाउब की? ए अम्मा, जौन फुलवा के मलवा कहत है, ओके तोरे बेटउनो को पहिनाउब हमरे सब। अरे अम्मा, टेंशन ना ला, करवा चौथिया के दिना तोहरो हुए। ए अम्मा, हमरे सब गोड़ वोड़ धरब तोहरो। अरे नाई रोज धरी ते आए गए, मुला करवा चौथिया तो धरबे करब। हाँ अम्मा, उ बात दूसर बा कि अपने दोनों जनी में दूसरे तीसरे झोंटा नोचौवल होवा करत है, गाली गलौज होई जात है। बाकी करवा चौथिया के दिना तो तोहर गोड़वा धरबे करब। ये दुलहिन, हम तो इहे कहब कि चाहे करवा चौथिया के हमार गोड़वा धरा दोनों जनी और चाहे जिन धरा, हमें कौनो दुख न हुए, लेकिन हमसे बाजा जिन करा। तीसरे चौथे झौ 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 लगावत तू सब जनी। यार, हमरे बिटियन के अत्तो करम नाय बाकी लगौ तू तोरे सब, कम से कम ओका बंद कई द्या। ना नाय देखती बुढ़ंचौ कि नैहरे से ससुरे तक उतनी लागत ही तो उतनी बाय करा थी, मुँह नाय बंद हुआ तो। ये ललका जीजी, चला चला अपन अपन सामान लुकवाई लेवा जाए सब। हाँ। देखा जीजी, तोहार ये सहूर हमका निक नाय लागत। खड़ी होइके हमरे सबके चुप्पे चुप्पे बात सुनती है, हाँ? अरे तोरा सब का कहत हियो का नाय, हम कुछ सुनबे नाय किहे हैं, जानियो। हाँ, ये तू झूठ बोला का खड़ी होइके गुटुर गुटुर सुनती है, कहती है नाय सुने ना है। हटा बगल बा, का खड़ी होइके लखती है टुकुर टुकुर, हमरे सामान में टोना लगावे ठाड़ी है, हाँ? ए ललका जीजी लइके भागा कुल। हाँ, ना मोटका टोना लगाए देंगे तो करवा चौथियो भरभंड होई जाए। नैहर से आवे जब करौआ, करौआ बड़ा नीक लागे हो। ए भैया भरा रहे तोहर भंडारवा, करौआ हर साल लावा हो। ए बहिनी, जवन जवन बोली बोल दी कि करेजवा फाट गए हमार, जवन जवन हमार देवरान है, बोला का करी बहिनी, जब नाई कि हमरे नैहरे पुछत्तर बा तो हमार कवन दोष बा हमें। आई बहिनी, कले कले निकल ले, नाई तो कहूँ बहिनी बूढ़ा देख लेइहैं तब तो और आफत होई जाए। मोटकी पतोहिया, ये मोटकी पतोहिया। अरे मोरी माई हो, बूढ़ा देख ली का? ए मोटकी पतोहिया, ये हरिया नहीं आओ ये? ए बड़की पतोहिया, काहे नाई भूखी है? का बा अम्मा? ए, ये करवा चौथिया। भूखी है ये अम्मा। तोरे नैहरा तो कुछ अउबे नाई कीन, तोर भैया नाई लेके आए कुछ। पितिया गरम 22 करवा और साड़ी वाड़ी। जानते हैं बूढ़ा यही ताई बलावती हैं, जौने चीज डेरात हैं उहे भई के। नहीं अम्मा, कुछ ना आया हमरे नैहरे से। अच्छा, तो ई बता, धोती वोती एक धरे है कि नाई? नहीं नोसर। अब पहिर के पूजबे करा हुआ। अम्मा, ओ, ए रखिया के दिना एक ठी पाए रहन, 200-250 के धोती बा, ब्लाउज उलाउज सियाई लिए है, उहे पहिर के पूज लिया। कथू से पूजबी रे? न तो तोरे लगे करवा बा, न पूजा पाठ के कौनो इंतजाम बा, न मेकअप के सामान बा, और न चिउरा, गट्टा, मिठाई, ई कुल बा, तो कैसे पूजबे? ए अम्मा, उसे चंदा माई के देख लेबे अंगुरिया के बिचवा में कि ऐसे गदोरिया फैलाई के। लोटा के पानी से उनका अर्घ दे देबे। 5 रुपया का अपन गट्टा मंगाए है, कह देबू खवा दिए झिनकू के बप्पा, अपन हमरा बरत पूर होई जाए। तो बनवरियो नाई कुछ लावत वरी तै। आई अम्मा का हाथ में पैसा कौड़ी है ये ना, उनके लगे जौन पैसा कौड़ी रहा ओका खाद पानी डाल दिए, कुल खत्म होई गवा। तो गिनावत रहे, एका ला रहे, ओका ला रहे, तो हम कहें रहाई दिया, जब पैसा नाई तो। कहियो हमरे भगवान देइहैं तो पूजब ढंग से। असे अम्मा पूछी भाऊ कि भाई कुछ और बाकी बा। ए का मोटकी तो घबरान है, मारा के तान है एकदम। अम्मा कहते हैं जैसे अब हमार इम्तिहान खत्म होई गयो तो जाई भैंस के पानी वानी टंची दिखाई दे, ऐसी होए। राम दे बहिनी, ये हमार मोटकी पतोहिया ना सीरियस बात कहा था तब हमरे हंसिन छूटत है। जा, जा, पानी वानी दिखा दे भैंस के, कोर वोर डाल दे जा। हमार दोनों बेटवा बहिनी बम्बई में कमात ही, और अपने मेहरी के लगे पैसा भेजा करत ही। उन्हन के देखी तो बहिनी जब्बे देखा तब्बे जौने नाय तौने खरीदा करत ही, कहूँ साड़ी खरीदिए, कहूँ चूड़ी खरीदिए, कहूँ ब्लाउज खरीदिए, कहूँ मेकअप के सामान खरीदिए, कहूँ बहिनी झुमकी खरीदिए, कहूँ झाला खरीदिए। मजाल नाइन बहिनी, कौनो इसाती बिसाती बजाज कौनो हमरे दुआरे से बहिनी खाली चला जाए। सुनि भलिए मनने, तुरंते बहिनी उतारत ही दुआरे। बहिनी कहूँ हम जब डोली जाबे तो चट्टे सोनारे के बलाए लइहें बहिनी, कपड़ा वाले के बलाए लइहें सब जनी, और पट्ट से खरीद के बहिनी धई ले जइहें। अब बहिनी हमार बड़का बेटउआ खेतिए बरिया में करत है, उहे जौन बहिनी गल्ला सल्ला हुअत है, धान, गेहूँ, चाउर, मटर, अन्ना गन्ना, उहे बहिनी बेच खोच के आपन जमा करे रहत है। हाँ, फिर खाद हुए, पानी हुए, कुल लगावा करत है बहिनी, वही खेतिन में है। वह बहिनी अपने मन से कहियो ना ऐसा बा कि कुछ पैसा कौड़ी निकाल के अपने मेहरी ताई कुछ खरीदे बजावे। हमसे बहिनी पूछिहैं जब कुछ चाहत हुए, हम चाहे 1000 रुपया कह दी, चाहे 500 रुपया दे दी बहिनी, वही में अपन वह खर्चा पूर कर लेती। अब बहिनी, हमार बड़की पतोहिया बड़ी संतोषी बा। हाँ बहिनी, कौनो सामान ताई बहिनी न कबो जबरदस्ती करे हमसे और न कबो जिद पकड़े कि हाँ हमका ई चाही कि ऊ चाही। ये देख ले बहिनी, करवा चौथ आई गे, मुला हमार पतोह न एको दाम हमसे कुछ सर सामान ताई सास ली और न झगड़े लड़ाई की। बतावा बहिनी, जो हमार बड़की पतोह इतना संतोष करे बा, तो सास होई के कहाँ आन्हर होई गे है, हमें नाई देखाई पड़े। जैसे बहिनी नाई ओकर नैहर काबिल बा, ओकर माई दादा भाई भौजाई नाई पहुँचाए कुछ, तो का बहिनी हमहू मरी गए हई? हम अबहीं जिंदा हई बहिनी, कुछ न कुछ जुगाड़ तो हम करबे करब अपनी बड़की पतोहिया ताई। चंदा आया पाया नदिया किनारे आवा। अरे वो देखा ललका जीजी, चाँद तो निकल आए। चला जीजी, सजा बजा जाए, पूजा का टाइम होइ गए। चल दखिनाही, चल हम लहंगा वहंगा पहिर के तैयार होइ जाए। हाँ जीजी, हमहू चलते तैयार होइ जाए लहंगा वहंगा पहिर के। का करी, सबके नैहरे से बहिनी लहंगा वहंगा आए बा, सब जनी में पहिरी है बढ़िया। हम बहिनी नैहरे से 250 के धोती पाए रहे हैं, वही रक्षाबंधन में। चलत हई बहिनी, हमहू उहे पहिरी है। का बताई बहिनी, हमरे देवरनियन के नैहरे से इतना बढ़िया बढ़िया सामान आई बा, सब अपन पहिर ओढ़ के पूजा पाठ करत हई। हम देख देख बहिनी लौचियात हई ऐसे। आज हमारा भैया लेके होते, हमारा माई दादा पठौते, तो कितना नीक रहत। हे चौथी मैया, हम का करी? छता पाई बैठल मोटका तो मैया से अरज करे, चौथी मैया से अरज करे हो, मैया जो होती हमारी मयरिया, करौआ लाई भेजती, पियरिया लाई भेजती नी हो। आजु मोरी मैया जी होती। नहीं बाटई हमारे करौआ, नहीं चुनरिया हो। मैया नहीं बाटई कौनो समनवा, चौथ कैसे पूजिनी हो। अरे माई, हम कैसे चौथिया पूजी? वहीं ऊपर से कुछ भेज देते हमरे ताई, तब हम पूज लेइत। बहिनी भौजी हमारी ननवई के बैरन तौ चूरा काऊ भेजी है, करौना काऊ भेजी है हो। अरे मोरी मोटकी पतोहिया रे, अरे अब जिन रो मोर मोटकी पतोहिया, तोरे रोए से मोर करेजवा फाटत बाटे रे मोरी मोटकी। अरे ये मोटकी पतोहिया, तै रोओ ना, तोरे नैहरे से नाय सामान आए बा, तो चिंता ना कर। हाँ, हम वही जिंदा है, तार बूढ़ा वही जिंदा है, दुल्हन तू रोवा ना, तार रोब हमसे बर्दाश्त नाय होत बा। सुना मोरी मोटकी पतोहिया, हमही तोरी माई, हमही तोरी भौजी हो। दुल्हन लई लेउ आपन चुनरिया, तौ लई लेउ करौआ। बौहर खुश होई पूजो चौथिया, तौ मैया मगन होइहैं हो। बौहर खुश होइहैं तुसे करवा मैया, जनम जुग बेलसु, जनम जुग बेलसियो। अरे हमार सासू अम्मा, तुम्हें ये सासू पाई के आज हम धन्य होई गए, धन्य। का लखतिया दोनों जनी टुकुर टुकुर? जा जल्दी खाना पीना तैयारी करा। हाँ, और फूल का थरिया में हमरे मोटकी पतोहिया का आई हलुआ, पूरी, भजिया, गुलगुला, पकौड़ी, कचौड़ी, फुलौरी, हरा सब्जी, खीर कुल सजाए बजाए के धई दियो। का तोहरे सब जनी जानती रहो? तोहरे सब का सोचे रहो? तोहरे सब ना मदद करबो तो हम ना मदद करब, हैं? जब दुल्हन हमार मोटका कुल आपन जीव जामा दई के जुटी रहत है हमरे घरे टहली में, का बहिनी हम नाय समझ सकित? हे बहिनी, आप सबका करवा चौथ के बहुत बहुत शुभकामना। हे बहिनी दीदी, आप सबका करवा चौथ के बहुत बहुत शुभकामना हमारी पूरी टीम की ओर से।